का बताई, कोई धान कूटे वाला नाई मिलत है। हमार जब से मर्द परदेस चला गा, तब से चाउर खाए के जीव तरसी गा हमार। कोई नाई मिलत है कूटे वाला, का करी हाल? के लाद लेके जाए, के कुटावे? बहुत जियरा जरी गा, बहुत परेशान होइ गन। देखी त कोई कूटत उटत तो कुटाए ली, आधा देही नाई रहि गा गोहूँ रोटी खात खात। कहूँ बोलत है ट्रैक्टर उक्टर, कोई लिहा आवत है का मनु? ए भौजी, कुटवाई ले हो, कुटवाई हो। भौजी, अरे कुटाई लो, कुटाई लो। आया देवर बाबू तुम? हाँ, राखन है, लायन है, जका कूटे करते हैं। तो हमरा कूट दो। अरे हम बहुत देर से, हे बाबू, देखो आधा देहवा नाई रह गा, जब से हमार मर्दा परदेस चला गा, ना दियावर, ना जेठ, ना नंद, ना नंदोई, कोई कोई खुआत नाई है। ऐसा रोटी खात खात हमार देही आधा झुराई गा, देखती हूँ ना। अरे मेहरारू के हम बहुत कूटित हन। हाँ। हाँ, जहाँ जहाँ कहा थी तहाँ तहाँ कूटे जाइत हन। तो चलो हमरा कूट दियो। तो कुटाई लियो। तो चलो। ले जाई कहाँ कूटी? हाँ? कहाँ ले चली कूटी? एकर तो मन खराब लागत है। का कहत हो? अरे धनवा कहाँ कूटी? हाँ, हाँ। हे, धनवा तो चलो हमरे घर से उठाए लाओ। हाँ। चलो डेहरा में हिलाई दी। हाँ। अरे बाप, डेहरा में हिलाई दे, देहवा कुथरी कर गए हो। तब के निकाली? हमार मर्दा नाई है घर, तब के निकाली? मर्दा नाई है? नाई है। तब डेहरा में है तो चलो हिल के निकाल लियो बाबू। हम का करी? हमार मर्दा नाई है ना, तब अब के हिलाई, केकर हिलाई, का करी? घर में कुटइहो कि हियाँ बहिरवे? अब मने तहार मशीनिया हियाँ खड़ा है। मशीनिया अपन हम घर में गिरिया ले चलबे। ये बहुत बेकार लागत है। भौजी बहुत टाप के ही, मजा मिला तो खूब मान जाही तो। ए, हाँ। चलो डहरवा में हिल के तई गोहवा, अरे भुलाए जाई थे, उ धनवा निकाल लो, तनी लाओ कूट दे हमार। चलो, चलो, चलो निकाल लाई और लाओ कूट दे खूब बढ़िया से। हाँ, हाँ। तो पालिश वालिश मार दी कूट के। हाँ, हाँ, हाँ। तब नीक लागी खाए में खूब। हाँ। हैं? लायो है मशीनिया, बढ़िया है। बढ़िया है मशीनिया, देखो। साइलेंसर सब लाग है भौजी। ऐसा ऐसा चलत है। हाँ भौजी। हे भौजी, और कोई मोहल्ला में कुटाए हो तो कह दो कुटाई ले। अब भी हम सबके मालिक नाई हन, आपन हन। अरे। और सबे आवा रहा मशीन तब ते कुटाई लीन है। अरे भौजी उजी होई है, तोरे बगलिया में कोई बहिन वहिन होई तो तका कह दो, हमहू चार पैसा पाई जाई कूटब तो। और तो मने और मशीन वाला कोई नाई है, तुही से सबे कुटाई। अब हम का करी, हमरे घरा कोई नाई है, हमार मर्दा नाई है, तब क्या कुटावे जाए? अभी हमार चरचरउआ मशीनिया है, दगदगउआ, बढ़िया मशीन, बढ़िया धान निकारत ही। आई बताओ, का ले हो कुटौनिया? कुटौनिया कुछु ना ली थन, हम कन पर कूटी थन। अच्छा। हाँ, बहुत बढ़िया धान चावल निकारत ही हमार मशीनिया। कुटवाई लो, कुटवाई लो भौजी। अच्छा है। हाँ। बाबू, तब सही सही बताओ कि का लिया हो कुटौनिया, तब हम डेहरवा से हिलाई चली, डेहरवा से निकुरवाई, ना तो भैया हम जाई अपने रास्ता, तब हमार मर्द जब कब आई तब कुटाई। हे भौजी। अपने मर्दे से हम कुटवाई, जौन मन हो तवन दे दिहो। भौजी, जौन मन हो तहार इच्छा हो तवन दे दिहो। और का? तब मने का दे देबे? अरे कुछ और दे दिहो। अब और हमरे का है? तोहर भैया भाई रुपया उपया नाई पठइनी। तोहरे बहुत कुछ है भौजी दिए लायक। अब हमरे और का है? अब का कील बाला निकाल दे दे तो कहाँ? अरे कील बाला क्या करबे हम लइके? कील बाला का करबे? अरे कुछ हम और चाहित है। हरदम मजाक, हरदम मजाक, हरदम मजाक। हम एठाइन टोला भरक भौजाई का लागे थे, मजाक से हम तंग आई गए हैं। जे देखो तो मजाक ही पहिया रहा था, जे देखो तो मजाक ही पहिया रहा था। भौजी लागे है तो भौजी से मजाक ना करे। तब कैसे जाने का मने इस मजाक करे? अच्छा ठीक है, चलो हमरे वहाँ हिल के डेहरवा में चलो निकालो। डेहरवा में हम ना हिले जाब भौजी। डेहरवा में कुछ गड़बड़ हो तब? का गड़बड़ हुई? अब का ना कुछ गड़बड़ किया हो हम तब? तब तो ये तू हमें डेहरवा में अब ले चलो, बंद कर दो। हाँ, तो क्या ना कुछ दूसरे के लागो हो जाता तब? नहीं, नहीं, निकाल ला धनवा और कूट दियो, और कूट के फिर हमरे डेहरा में भर दियो। भौजी हो, और कोई बुलाए हो कुटावे के? अब और क्या का बुलाए ली? बुलाए ना कोई आइए अब भैया। तोहार भैया जब होती, तो तोहार हमरे गरजे ना आवत, काहे से वो कूट लेत रहे। कहूँ मशीन धरे हैं मैं? हम जानी भौजी मशीनिया है भैया के रे। का करी भैया? का होइगा भौजी? जानत नाई हो। हाँ, बताओ। अब जब से वह चला गए, तब से जान लो कि अब भात आँखी से नाई देख पाए। कि काई लाग गा सब? वहाँ मुँह में काई लागिन गवा। हाँ। का करी, नाई खाए मिला तब से। हाँ, जंग पकड़ ली मुँह में। का करी? दाहे तरे तुम डपटा नाई भात है। तब भैया और कहूँ कूटे जात हो? तब जाओ कूट आओ, तब के तब आओ। तब आओ उसमें कूटे खाए, और हम सोचे तोहरो कूट दे तब जाई। तब निधार के हम कूटब ना होए। और बलाई लो, चलो मोहल्लो में है भौजी लोग हुए, तोहार दीदी बहिनी लोग हुए जाका, उन्हों कूट देई। भौजी। तब हम जाए थे, अब हम ना कूटे। नहीं, नहीं, भौजी बैठो, और अब तू हमें कुछ ना दिहो, हम तोहार कूट दे। सही? हाँ। बोले, जौन मांगब तौन दे दिहो बस। तब बिया का रहनदार भैया, भाई पैसो नहीं पठाइन ही। अरे भौजी, तू इतना नीक ही, तो तुमका देखे वैसे ही राल टपकत है, तो आने का होई? तब अरे भौजी, जब मान देखो जाओ। तब, जब देखो तब मजाक। सही भौजी, तू हमें भाई एक दे दियो बस। अरे भौजी, ये सब मार दे, मुंह में से फूट जाई जो। ये फायदा उठावत है, फायदा उठावत है। अरे बाबा रे, अरे दादा रे। ए, सुनो, हमरे टोला से ट्रैक्टर लेके जाओ। हाँ, ना लेके जाओ भैया। अपन मशीन स्टार्ट कर लेके जाओ, भागो। हाँ, मशीन यार। भागो, लेके जाओ। कचरा बहावत है। जाओ, उठेबे ना करब, जाओ, भाग, भाग।